बर्बाद होइ गए, तोहरा ही लागे, तोहरा ही लागे। बड़का बक्सा लइके चला गए, अटैची लइके चला गए, बैग लइके चला गए, सारा सामान वही में धरा रहा। मारी रे मारी, तो का करी हम? खाली तोहरे ही भर का हमार नहीं गा, हमार सामानवा सारा चला गवा, चिजिया गहनवा। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, इतना बड़ा घटना, इतना बड़ा घटना बताओ। हो देखो, रिश्तेदार बन के आई और डकैत बन गई दादा। चली पहिले हम अपने घरे बताई, अपने मेहरारू के समझाई, नहीं तो वो बहुत ज्यादा गड़बड़ कइ दी। बहुत रिश्तेदारी चाहे जैसे जोरे लागत ही, मेहनत मजूरी कइ के 2-4 हजार जौन कमाया हन, वो ऐसे गंवाई दी। सबसे खराब और सबसे खबड़ही मेहरारू हमरे ही पूरे गाँव। चली पहिले वका समझाई, कामे बादिम जाबे। वैसे भी पूरा गाँव सुनसान लागत है, चुअर कब्बो भी आए सकत है गाँव में यहाँ। अरे हे, अरे हे पचपेड़वा आली, पचपेड़वा आली रे, ए हियाँ, हियाँ, अरे हियाँ आवो। तो इतना जल्दी तू कैसे चला आयो? ओहो, जल्दी आवे के कारण है। का कारण है? ऐसा है कि भाई हम कामे में नाई गए, हम रास्ते में जात रहे तो बहुत बड़ी घटना हमें जान मिला है। कौन ऐसन घटना होई गई जान मिला है? बोल लियो, बोल लियो, तू का पता ही नाई है। मने दादा इलाका भरे खबर तू राखत हियो और तुहैं यह नहीं पता है कि घटना होई गया इतना बड़ा अपने यही पड़ोसिन में यहाँ। ये साफ साफ बताओ, ये हमें बझाए के बात ना करो, ठीक है? अरे दादा, दिन दहाड़वे, दिन दहाड़वे डकैती होई गई, दिन दहाड़वे, दूरे ना, यही बगलिए गौवा बहुती में यहाँ दिन दहाड़वे डकैती होई गई। दिन में आए और लूट के चला गए दादा। वो केकरे यहाँ? अरे अब केकरे यहाँ भाई, वो बात छोड़ो, आपन घर बचायो, हाथ जोड़ित है, जौन मेहनत कइ के 4, 6, 10 हजार बचाए के रखे हन, वका सेफ रख्यो, बचाए के रख्यो। ठीक। सबसे ज्यादा डर दादा हमें तुही से लागत है। काहे डर लागत है? कौनो डर वर नहीं, ठीक है? काहे न लागे, काहे न लागे डर? इलाका भर के मेहरारू जुटाए रहत हो। अरे, चाहे जे आवत है, ये हमार काकी हुए, ये हमार दादी हुए, ये हमार हो दूर के रिश्तेदार हुए, ये हमार दूर के फुफ्फा हुए। सब का होत है? वो डकैती आवत ही डाले। अरे हाँ, हाँ, सही बात है, सही बात है। रिश्तेदार डकैती डाले ना आवत ही, लेकिन जौन डकैतवे है ना, रिश्तेदार बन के आवत हैं, उनके हियाँ रिश्तेदार बन के डाले ही। होशियार है ना कि हमरे घरे कोई हाथ सफा ना कइ दी, ठीक है? तो ऐसा है, एक बात ध्यान में रखो, ठीक है? कौन बात? कोई भी मेहरारू, कोई भी मनई अगर आवत है, चीन्हत ही, तब तो ओका बैठायो घरे, पानी धानी पिवायो, कौनो दिक्कत ना है। लेकिन जौ ना चीन्हत ही, तो ई जान लो कि घर पर हमरे कदम न रखे पावे, कोई दूरिन से भगाए दियो। हाँ, ठीक है, हम समझ गए। नहीं तो जौन 2-4 हजार कमाया हम, सब वहीं चला जाई दादा, हाथ जोड़ित है। ठीक है। ठीक है? हाँ, तो ऐसा है, जाओ, जाओ घर में जाओ, लेकिन इतना बात ध्यान रख्यो। ठीक है, अगर कोई घूंघट भी दिए रही, तो उनके घूंघट खोलवाए लियो, तब घर में हले अरे ठीक है, वो सब टेंशन ना लियो, हमसे चालाक कोई ना बन पाए। ठीक है, ठीक है, ठीक है, इतना होशियार है। ठीक है दादा, हमें तुमसे बहुत डर लागत है, तू खाली कहत भर ही होशियार ही, तुमसे ज्यादा बकलोल इंसान हम यह जीवन में ना देखा। खत्म होइ गए, खत्म होइ गए। चलिए अब कामे पर। ए बहिनी। हाँ, किया हुआ है? अरे दादा, तू हम्मे नाई चिन्हबउ। नाही, नाई चिन्ह पाए बहिनी, कहाँ रहत हियो? अरे दादा, का करे चिन्हबउ? अब हम्मे बहिनी बहिनी ना करो, हम तोहार बुआ हुई। हमार बुआ? हाँ। कहाँ के बुआ हो? अरे, नैपलवा वाली बुआ हुई। लेकिन नैपलवा में तो हमार कौनो बुआ नाही। आहा, नैपलवा में तोहार बुआ नाही, तोहरे मनैया के बुआ तो ही। अच्छा, हमरे आदमी के बुआ हो? हाँ, हाँ। अच्छा, तब आओ, चलो घरा में हियाँ बैठो, चाय पानी करे आई। हाँ, चलो, चलो बहिनी, चलो। आओ। आई गेन, आई गेन। यह बहुत होशियार ही तू, यह बहुत होशियार ही। अरे मैया रे, तो साड़ी वाड़ी पहिन लियो, कौन में लागत है? बताओ, ई कुल का हुआ है? हाँ, साड़ी, साड़ी काहे न पहिन ली साड़ी? हम जानत रहन, जानत रहन त बहुत बड़ी बकलोल है। का बकलोल है, बताओ? मने काहे न बकलोल है? मने अजनबी बन के हम आयन, घूंघट करे हन, अक्कल जबान कहियो घूंघट अच्छा, ई बताओ, हमें कहिन कि हम तो उनके, अरे, बुआ हुई, तो हम ना उनका घर में पानी वानी लाए? बस हमार जाए घर के बेइज्जती करे कि गए रहन फलाने के पनिया नहीं पूछिन उनके ऊ। बात सही कहत हो, बुआ हुए स्वागत सत्कार करो, लेकिन बुआ के मुँह तो देखो उघार के कि असली वाली बुआ हुए कि नकली वाली। ऐसे ऐसे बुआ बन के आवत है, अब ऐसे गर्दनवा चक्कू धई के रेत के और लइके सामान निकल लेत है। अपनो मर जाबो और सामानवा हमार कुल गायब करवाए देबो। हाँ, सही कहा तू, लेकिन हम परीक्षा ले आए रहन, तोहार हम परीक्षा ले आए रहन, फेल होइ गई तू हमें। अच्छा, ठीक है, अब अगले बार से ना हम बहुत सतर्क रहबे। हाँ, हाँ। कोई का हलई तो ना दियब घर में। अगले बार से बिना घूंघट उठाए, बिना मुंह देखे हलई न दिहो। हाँ, वैसे आज हम रहन, काल कदी कौनो दूसर होत तो अब तक तो तू मर गए होती, पर भगवान के प्यारे हो गए होती। सही कहा। चलो, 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 अपन काम करो, और हम जाई थे अब वहाँ, का नाम से, काम करे नरेगा में। अरे, तो एका निकाल तो दियो, तब तो जाओ। अरे, तो ई तोहार हुए, जेकर हुए, तेका लई जाके दी था। ठीक है। हाय रे बाप, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। बिना देखे हम अंदर लइ गए। अब कौनो दूसर हुअत, तो अब हमार सरो सामनवा चोराए लइ जात और हमें मारिउ डारत। लेकिन अब ना हम अगली बार से ध्यान रखब कि ई गलती हमसे होइ ना पावे। चली, अब हम अपन काम वाम करी। चली, यह बकलोलवा के एक बाजी और परीक्षा ली, देखी चीन्ह पावत ही कि नाय चीन्ह पावत ही। घुंघटवा कैली, घुंघटवा कैली, तब्बे ठेकाई। हाँ। ए बहिनी, तनी पियास लागे, पानी पिवाए दियो। के होए? हे, लागत है घमो में बहुत प्यासी ही बेचारी। ए, आओ घर में पनिया पी ले, आओ पंखो चलत है, आराम कर लियो। आ बहिनी, आओ। अच्छा बहिनी, आई थे। हाँ। उहे है अंदर, हाँ, नल वाला, पी लियो। हाँ, आई गए, आई गए। आई गए, आई गए। नाई समझ में आवत है रे, एक बाजी बताई दिहन कि मने केहू कैसे ना घर में बुलावा कर। तो का है, मेरे का भेस वेस बनाए का आवा था? अरे दादा, तू हमार घरा लुटाई देबो, तू हमार लुटाई देबो, पानी पिए कत्ती तो कहे आओ। जब बतावा कि चाहे जे हुए, चाहे जवन अजनबी हुए, ओका घर में ना हलई दियो। तो पनियो पिए कत्ती ना हलई दी? अरे कुछ करे खत्ती ना हलई दियो, घर में हमरे कोई हिल नाई सकत है। हिल गए तो भी जान लियो कि तू गई और घर बर्बाद होई गए। समझ में आओ कि नाई? हाँ, समझ गए। हाँ, यह भेजवा में कुछ घुसा कि नाई घुसा? घुसा, तोहरे घुस गवा? हमरे घुसा है, हमरे घुसा है भेजवा में, तब्बे हम तुम्हारी साड़ी पहिन पहिन के पता नहीं का कैसे दिमाग होई गए है कि बताओ, मेहरारून के साड़ी पहिन पहिन आवत हैं। आहा, तो मेहरारुअन के सड़िए पहिन के तो लुटेरवा आवत हैं लूटे, कब्बो साड़ी पहिन के आवत हैं, कब्बो नकाब लगाए के आवत हैं। ध्यान रखो, ध्यान रखो यह बात के यहाँ। ठीक है, हाँ। ध्यान रखबे अगली बार से ही, हैं? हाँ। गलती ना हुई अब। ठीक है, ठीक है, जाई तो फिर ते हम जाई थे अब कामे पे यहाँ, और कामे पे का अब जाई कुदरा उदरा ले आई, अब टाइम तो खत्म होइ गए, हैं? हाँ। चलो, चलो खाना बनाई रेडी करो, भूख लाग गा है। ठीक है। यह बकलोल मेहरारू के चक्कर में कहियो हमार घरो लुट जाई, और ई तो अपना जाबे करी। का करी, दुई बाजी परीक्षा लेहन, दूनो बाजी फेल होइ गया। तीसरी बार लेक पड़ी परीक्षा। गांव तो बड़ा सुनसान है, आज यह गांव में ताल बैठ गयो तो कोई ना कोई तो लूटब जरूर। वाह, एक मेहरारू बैठी ही, चली थे इन्हीं के रिश्तेदार बनाई थे कौनो मेर, अकेले हइयो ही। पूरा काम कई है ना, तनी आराम कइली। तीन बार आया यह कचुआई दीन एकदम से हम्मे। देह भर एकदम पिरात है काम कई कई के। के हो बाऊ? अरे हम कल्लू के पतुआ हुई, तू हम्मे नाय चीन्ह पइबू बहिनी, तोहरे घर के बगलिए रही थे, लेकिन पर्दा में रही थे। अरे उ कुल तो ठीक है, आज तू पर्दा में से बाहरे कैसे आए गई हमरे घरे? का बात है, कोनो बात बात है का? अरे नाही बहिनी, कौनो बात नाही है। आए रहा बिसाती तो हम कहेन एक ठो सेंट ले ली। अब हमरे वहाँ हइये ना है, जनता ही हो गए हैं, बम्बई रहत हैं, तो भेजिन ना पैसा ले लो, तो वही निकल रहे लिए। अच्छा, यह लो, देख के बताओ, ई असली हुए कि नकली? हाँ, बढ़िया है, असलिए हुए। कितने के लिहिउ? ए बहिनी, कितने के लिहन उ छोड़ो। हाँ। यह मेर असली नकली देखबो तो हम नाई जान पाइब। तनिक सूंघ के बतावो। अच्छा, सूंघ के बताई? हाँ, हाँ बहिनी, तनिक सूंघ के बताओ। कोई है तो ना? अभी तो सून है, निकल लियो फटाक से। जागत तो नाही, ना जागत, नहीं तो हवस जाग जाती हैं। निकल लेव। ए, उठ रे हे, उठ, उठ रे, उठ रे। हाँ बहिनी। बहिनी? कमन बहिनी रे, कहाँ क बहिनी? हैं? अई पल्लवा काहे खुला है, तै सूतत है तब? अरे, एक जनी आए रही, कहत ही तोहरे घर से बगलिए से आए हैं। हाँ? अरे, सेंट खरीदे। हैं? हमरे घरक बगलिया? हाँ। मने हमरे घरक बगलिया कौन बहिनी रहत ही रे? का नाम बताई रहा? का नाम बताई रहा? केकरा घर के? पता नहीं का बताइन, हम बेहोश होइ गए रहन। हैं? बेहोश होइ गए रहे? हाय रे दादा, चल, चल रे, चल, घर में देखी का भाई। हाय रे बाप, हाय रे दादा, कुल बर्बाद होइ गए, कुल बर्बाद होइ गए। तोहरा ही लागे, तोहरा ही लागे, बड़का बक्सा लइके चला गए, अटैची लइके चला गए, बैग लइके चला गए, सारा सामान वहीं धरा रहा। मारी रे मारी, तो का करी हम? खाली तोहरे ही भर का हमार नहीं गा, हमार सामानवा सारा चला गवा, चिजिया गहनवा। मने बता, अरे तोर चिजिया गहनवा गए, तोका कई बाजी बताए रहन, कई बाजी समझाए रहन कि ऊपर भरोसा ना करे। अब रोवा, रोवा, यहीं रोवा, मारे वापस का पता रहा कि ऐसन चोर चुअर आए जइहैं। अब रोवा, रोवा, अब रोवा, रोवा। अब हमहूँ चली त कहूँ कमाए धमाए। बैगन बिलाई गेन दादा।